हम कब्बे से कुकुरों के नहीं भौंकत ही, हम पागल ही? ठीक है, जब आए हैं तो तू चार ऊपरी बाई के रख दे तो चली। हम रख दी? बाहर सरसई पिटवाया, ऊपरी रखी? नहीं, नहीं। नौकर ही हम? नौकर। का करती हो अबे तक? अरे, तू कब आया हा? और भले ले हा? जब तोका कहे रहे तू तैयार रहा, हम आवत ही, अबे तू हाथ गोड़ धोती हो। अरे तो का करी, घर कमवा के करी, बतावा बाबू के? हम ठेका ले ही तोरे बाबू का काम करे क्या? ठेका ना लेने, लेकिन करे तो पड़बे करे। जिम्मेदारी इहू बा कि ना बा? अब हियाँ के बा, कौन भाई बैठा बा हमारे हियाँ? हमसे कौनो मतलब ना है ना। हमार खेत खलियान, हमार घर दुआर हुआँ परा है काम धंधा, और तू वहाँ काम धंधा छोड़ के और तू आई हो नैहर में काम करती बाटी। और वो सब दीदी हरन ना बाटी, कहाँ गए हैं ना सब ने, वो सब हमसे ना मतलब है तोरे दीदी से, तोरे भैया, दीदी, जीजा से केहू से ना मतलब बाटे। हमका मतलब है केवल तोसे। चल के अपने घर दुआरे काम करा। बाबू, ए बाबू, चला बैठे तनिका। देखा हम बैठ उठी ना है बैठी, तू तैयार हो जा फटाफट और चला ही लागे। अभी तो हम जाब ना। बाबू है हमारे नहीं। कैसे ना चलबू? अरे बाबू से बतिया ले, अपने मन के अरे, चली अरे जाबे। दमाद अरे ससुर जी, राम राम। हाँ, राम राम, राम। अब कैसे ना आए, का हुआ? अरे कैसे ना आए का हो? 6 महीने से आए बाटे नैहरे में, कदो तू गेहूं कटवावत है, कदो धान कटवावत है, एकदम दुबराई को हो गई है ना भाई तू हियाँ, हाँ? इंग्लिश बोलत है हमका? अरे इंग्लिश ना बोलत है। अब तू बतावा, अब है नहीं हमरे एक बिटिया है, हमरे आगे पीछे के है बतावा? लिया के चला जाबत हमके, के का लिया तो का करी, एक बिटिया है, का करी, एक बिटिया है। जौन बा बाबू कुल अपने सबके तो आटे, का हमरे ना तोहरो बा एमा। देखा, हमका नेवासा ना रहे के बाटे, जानता हूँ? हमका अपने जिते ख्याल बाटे, हम सब गिनाई ना होई। इतना दिन बाद आई है, तुहू रहिले दो चार दिन, तब चला जाया। का क्या, हम रहिले? हाँ, दो चार दिन रहिले। हम एक दिन न रहब ससुर जी, और रहे के नाम जिल्ला। अरे। यही लागे फटाफट विदाई करा, यही लागे चले। हमरो गेहूं काटे के बाटे, सरसों पीटे के बाटे, कुल काम धंधा पड़ब के करे? अरे दमाद जी, हिंगे दो तीन दिन में निमुक जाए, तब चला जाया, लिया ना के। बाबू चिरौरी करता हम, बुढ़ापा होई के तोरे दिमाग ना अनरज के मान जाए। का खाए के आए हा घर से आए? केकर ऊपर के गुस्सा आए हियाँ उतारत हा? अब जेकर मेहरारू 6 महीने नैहर में परी रहे, उ मनई चिल्लाए ना तो का करे? ऐसे कोनो पहली बार तो भा ना, शादी के बाद बातों भरा ने, शादी से पहले कि हम रहबे हियाँ बाबू के हियाँ। अब बताओ ना, माई अच्छा, तू बाबू के हियाँ रहा, आ हम रही अपने घरे। अब तो हुए ही रहा ना, को तो होके क्यों हार क्यों ना आया दमाद जी, यहीं आए के रहते हैं हम ना। हियाँ ना रहब। अरे, मतलब दो चार दिन रुक जा, आई है इतना दिन बाद, बियाहे का आई है, भाई आई है। हाँ, ठीक है, ठीक है, इतना कहा था, लेकिन आज रुक जाते हैं। अब रुका है, अब का लखत गया, जाए के चाय बनावा, पकौड़ा बनावा, खियावा इनका। हाँ बाबू, सही कहा था, thank you, ठीक है, रुके के लिए। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। सही बताओ ससुर जी। हाँ? ये बतावा, तू हमरे मेहरारू काऊ खियावत है तो पतरा चली जात बाटे। हमका लागत है दिन भर तू खटावत है। काऊ खियाई थी, खटाई तबे कहाँ अबे, अब भैया खेती अब कटी, उहे खियाई देई थी, पाचरी सतरी की रोटी खियाई देई थी। कितना बड़ा तहार जमीन जायदाद बाटी, मने ना कर सकता तू? कहाँ से करी रुपया पैसा दे वाला के है, ये ना, ये मने क्या फ्री में गई ही? दहेज में देहरा टूटी साइकिल, वो तो जाना कि हम लोन पे निकलवाए है गाड़ी, बात करते बाटे। तहार लोनो ना भरे के पैसवा दे। तू देथा? अच्छा, नहीं चलत। कि मेहरारू देथा? अरे तोहरे मेहरारू को हमहिन तो देई थी। अरे तहार पते है दे क्या? हाँ तब हमहिन तो दिन जान ला गाड़िए चला। चला फिर। हाँ चला। अरे सुनत हू? अरे कहाँ गऊ? अरे निकरबू? जल्दी तैयार हो। अरे दामाद जी। अरे तो कह ला पहले पानी पिए, पहले पानी पिए पहले तू। पानी जिन पियावा। हाँ। तोहरे शर्त के अनुसार हम एक रात रुक गए। हाँ। अब फटाफट हमरे बिटिया के कहि दा कि तैयार हो, यहाँ लाके चले घरे। अरे उ तो अबे सरसई पीटत है, पानी पहले पिए तू, पानी। का सरसई पीटत है? अरे राजू, तू पहले पानी पिए। पानी पिए। ठीक है, पानी पी लेते हैं। हाँ। लेकिन कह दे फटाफट तैयार हो जाए। हाँ, हाँ। 1 मिनट ना रुको बाबू। अच्छा। और कोई कहबो जिन करा, बताई तई। हाँ। तहार बाप बेटी के चालाकी हम सब जानता ही। अरे सुनत हू? अरे राजू, घर में ना यही। तब कहाँ बाटिन? सरसई पीटत हैं छता पे। आवा चला दिखावा। चला दिखावा, बताई। हाँ, ये रख के सरसई इतनी है, ये पीट देंगे तो चला चलता। तो ये सुबह में तू सरसई पीटत बाटू? तो का करी? तोका हम का कह रहे, का कह रहे तोका? चल के तैयार हो। सबेरहिन तो डंडा कइ दीना, चला, चला घरी। अरे तो घर हो काम पड़ब ना, के करे ना? इहे थोड़ा सा निपटा दे तो जना चली। इसका तू जा तैयार हो, हम पीटत ही ताकत, जा। सही में पीट देबा? हाँ, हाँ, जा। चला, अरे ये दामाद जी, तो फ्री नाई दामाद। ठीक है, फिर हम जाते तैयार हो, फ्री नाई दामाद। हाँ, ठीक है, जा तैयार हो। हम जाए तब तक दूसरा काम कर ले। सुना ससुर जी, हाँ। हम तहार से पीटत ही। हाँ। तो मेहरारू के नाते हमका जल्दी आए। अच्छा। पीटत रही, काम कर लिया। हाँ, ये रख, हाँ, उतना मैनेज कर लेबो करा। अरे देखा, बोला नहीं जाता ससुर। अच्छा, ना बोलो, हाँ, ठीक है, ठीक है। तोका बताए तई। ऐसे क्यों दमाद बा कि जो ससुराल में जाए काम करता? नाही, तोहरी हम नौकर ही, नौकर ही हम। नौकर न, भगवान करे तोहरी ना दमाद सब मिल जाए। हाँ। हाँ, जा, हम जाते हैं। नौकर बनाए दे है एकदम, नौकर आई हम। तहार बाप बेटे के चालाकी हम सब जानता ही, सब जानता ही हम। रह जा, बताई था। एक दाई लियाई जाए पाई, फिर कबहू आवे नहीं देब हियाँ ससुरारी में। झांक ही जाबा, एकदम झांक ही जाबा। बिटिया बड़े झांक ही जाबा तू। रह जा, बतावत ही हम तोका। जल्दी जल्दी पीट लेई, लिया के जाए हियाँ से। अरे राम। सुनत हू, अब निकला, तैयार हो, जल्दी चला। अरे सरसई पीट दे बाटी, निकला तो हूँ। अरे, अरे दामाद जी, के का निकरे, का दे? अरे कहाँ गाँव निकरबू? अरे राजू हुआ ना, आई हम तू बार अब का बात, का बा? हुआ जात है। कहाँ बाटिन? अरे गइहन ऊपर ही समकिया होता है रच के। का, का ऊपर ही? हाँ, हाँ, ऊपर ही। अबे बाकी रही का ऊपर ही समकिया? हाँ, रच के रही दो चार भिटौर, उहे के समकिया आई देई। ना अरे चली जही के समकिया है। क्या बताई हम या बुढ़वा के। या देखा, या। अरे बाप रे बाप, तोका हम काउ कह रहे, तोरे कुछ अकल उकल बा? का भा? तोका हम कह रहे जाके तैयार हो, तू ही ऊपरी लगावत बाटू। अरे तैयार होते मार माई बाप, देखत हा बादल चढ़ा है, भगवान के कब ना कब बरस दे, कोनो पता ना। ए बुढ़ापा होई कि काव काव डरिए, बताओ, काव हम पागल ही? हम कब्बे से कुकुरों के नहीं भौंकत ही, हम पागल ही? ठीक है, जब आए हैं, तो तू चारू परी वही रख दे, तो चली। हम रख दी? नाही, अरे, बता, मौसी रखवाए आई दमाद जी, रखवाए। वहाँ सरसई पिटवाया, ऊपरी रखी। नहीं, नौकर ही हम। नौकर नहीं है, दो चार दिन रखवाए दे। यहीं लाके जा, फटाफट तैयार हो, हम ऊपरी तार को रख देते हैं। सही में? हाँ। चला, ठीक है, जा, फिर जल्दी जा। दूसरा काम कर ली, दूसरा काम कर ली। क्या बताई, ये ससुरारी में आए हम फंस गए बाटी, परेशान हो गए। ऊपर ही रखी है मैंने कर। अरे अब तनी करबू, कि अबू घर में परी रहबू? अरे जल्दी तैयार हो, ऊपर ही हम रख दे बाटी। अरे निकरबू? अरे, अरे दामाद जी, फिर तू चिल्लाए लाग गया। जब हम आए थे, तू ही निकला था, आ तहार बिटिया कहाँ गई? अरे, अरे तैयार होबू? अरे वो घर में ना आए। तब कहाँ बाटी लो? कपड़ा धोए चली गई। हे भगवान, अब ले तू सरसई पिटवाया, हाँ। हमसे ऊपरी रखवाया, अब कपड़ा धोआवत बाटा। अरे हमार बिटिया धोता है, तू ना, अब ना विश्वास हो जाओ, चलो दिखा दी, चला। अब कुछ ना है। अरे। अब हिला के तू तैयार कर। अरे पहले चला रहा नहीं। अरे देख ला दामाद जी। काउ देख ले, काउ देख ले हम? आवा चला देख ला कपड़वा। आओ दामाद जी। कहाँ आई, कहाँ आई? या कपड़ा धोवत है, देखा। अरे भगवान रे भगवान, अब हम तोका काउ कही एकरे बारे में? का भा बताओ, का? तोका हम कहे रहे तैयार हो गया। अरे हाँ, कह रहे, लेकिन का करे, कपड़वा रखा रहा, नहीं हो धोब जरूरी। अरे हम हो धो दिए हो तू। अरे राम, राम, राम। अरे दामाद जी, हमारा बात के सुन ला। तू चुप रहा, तैयार हो ना। और तू ये कपड़ा धोत बाटू? तो का करी बतावा, के धो, बाबू धोएंगे? अरे कहिया तैयार होबू मोरी अम्मा? अरे तैयार हो जाती, काहे अरे दामाद जी, हमार बात के सुन ला, उनका भेज दे, तैयार हो जाए, कपड़वा दुई साबुन मार देबा। हम धो देई। अरे हम धो देई। लिया जाबा ना, धोई जब कहा था तो धो दे। अरे भगवान रे भगवान, कैसन ससुरार हमका मिल गई बा। अच्छा ठीक है, ठीक है, हाथ जोड़, हाँ, हाथ जोड़ के हाथ बढ़ी, जा जो फटाफट तैयार हो, हम कपड़वा धो देते ही। सही में? हाँ, जा। ठीक। भगवान करे तो इस दामाद सबके मिले, हमार सब निपटाए देते हैं। हाँ, हाँ, तहार कुल करी ना, दमाद है। हाँ। अरे बे, खड़े खड़े मार मुंह का लखता तू। देखा था धोई दे रख के। अच्छा, हम जाते, तू धोआ। का हम बताई? ए भगवान, बतावा ससुरारी में आए हमका का का करे पड़त बाटे। जब कबहू ना आए के है बाटी, ये बाप बिटिया हमसे वो करवावत बाटी ने। ए भगवान, आए रहे या नहीं? रह जा, एक दाईं लियाई जाए पाई, एक दाईं बस कोल विदाई करा, झनखाई दे भैया, रिश्ता तोड़ दे भैया। जा बतावत ही हम, कैसे ना चली हो? अरे सुनत हो, चलबू? अरे चलबू? अरे अब का भो दामाद जी? फिर निकरा तू, जाई दाई हम केवाड़ खटखटाब, तू निकरबा। ए, हमार घर आए, हम ना निकरब। अब का भो, एका बतावा। का भवा? हाँ। तोका नाहीं पता बा? कपड़ा धोआया, सरसई पिटाया, ऊपरी रखवाया। अरे अबे रजनी का का करबा तू? अब कुछ न करबई। अब यहीं लागे विदाई कराम, नहीं घसीट के ले जाब हम यहाँ से। अरे ऐसन बात ना है। तब कैसन बात है? वो रख बीमार हो गए हैं, अब हमार बेटी के भाई ठीक आ जाए तब जाए। का, का, का? बीमार, का, क्या? बीमार हो गए। बीमार? हाँ। अब बतावा, काम धाम हम करी, अब बीमार होई ए और इनकर बिटिया। अब भाई बीमार रही, जब ठीक आ जाई तब जाई, तो का जाए खोई तू जा। ऐसे ना बुलाओ, पहले यहीं लागे, यहीं लागे बुलावा, दे कैसे बीमार है लो। अरे कहा ताई वो बीमार है ना जब। अरे बुलाओ तू। अच्छा बुलाते। ए बिटिया बहरवा निकल रहा है, बताऊं? जब तक ठिकाए न जाई तब तक भेजब न, चाहे जौन करिए। छी। या। अरे का भवा तो का? बस ना, वो हल्का सा जुकाम उकाम पकड़ ले, बस खांसी उसी होत बा। सुन ले, हाँ? अब जब तक ठिकाए न जाई तब तक भेजब न। अरे तो बुढ़ऊ तो कहत रहा बीमार है, केवल खसी पकड़े बा। अबे कहाँ बीमार है? अरे खसिया बीमारी न होए, हुई जहीं जहाँ खों खों करही, हुए इनकर इंसल्टी न होए। अरे अब तो चलबू? अरे चले के तनिको सुखती ना ना, हमरे जाने एकदम चक्कर आवत है। अरे मोरी अम्मा, तोका कोरवा उठा ले चली का? अरे नहीं। अरे भारा जा, बरहा जा, तोका जाए को तू जा, हमार बिटिया जब तक खिंचाए ना तब तक हम भेजब ना। तू विदाई करबा कि ना करबा? ना करब जब तक ना ठीक है ही। अरे हमार जब तबीयत खराब है, हम कैसे जाब, बताए दे तोका। अरे चल के तहार हुआँ दवाई न कराउब, तू हियाँ एक दवाई करबू का? अरे ठीक है, जाबू हियाँ। हम जानते कौन दवाई अरे ये कराउब। बुढ़वा और मार डारे तोहका खटाई के। हम जानते कौन दवाई कहो कराउब। बतावल काम हम करी, बीमार होइन के बिटिया, या देखा या, या देखा या, जैसे मुड़ो फाटा जात बाटे इनका। अरे फाटा न जाए। तो दीदी चिल्लाता का होए, मुड़ो ना फाटे तो का? ठीक है, ठीक है, तू यहीं रहा। अरे मोरी अम्मा, मोरी माई, अब तू यहीं रहा और तू अपने बिटिया के भी रखे रहा। हम कभौ नहीं आउब हम। हाँ, जा, रिश्ता तोड़ के जात ही हम। हाँ, जा। नहीं आउब। हाँ, जा। अरे, जब थमे करब तो का? जा। देख ले, बाप बिटिया के देख ले। जा, जौन कइ पाया, कइ लिया, जा। हाँ, देख ले हम। जा, चल अंदर। आ, ये चला नहीं, कहा था, ये बीमार है, जब तक ठिकाने न जाए, तब तक ना भेजब, चाहे जौन हो जाए। देख लेब हम, बाप बेटी दुनो देख लेब हम। तू रहा नैहरे में। बतावा ला, ई हाल हमार होइ गए। 3 दिन हमका आए होइ गए बा, न जनी का का कराइन, दूसर बियाह कइ लेबई, एका जान लेहा।